हाँ तो छेदी काका, सुखे, सब तैयारी होइ गए बा? जवन जवन लिस्ट बनाइ के दे रहन, पूजा के सामान सब व्यवस्थित कइ लेहे हा? तो पूजा स्टार्ट करवाई, रेडी है तोरे सब? हाँ हो बनवारी भैया, हमरे सब रेडी न है। अब का मेहरारू थोरा होई कि मेकअप पेकअप कइ के बैठा जाए, नहाए धोए के रेडी न है हमरे सब बिना उखवई से। अच्छा तो हमरे खाए के व्यवस्था कुछ करवाए हा? जौन कहे रहन कि कोहड़ा के सब्जी या पूड़ी बनवाए देहा, बनवाए हा? ए बनवारी बेटवा, तुम तो औते भरे खाली खाएन पिए के बारे में पूछे पछुअरे लाग गया। पहिले पूजावा करवावा, ओकरे बाद खाना पीना होइ जाए, व्यवस्था करवावत है। वह देखा रोटी बनवावत है, रोटी और चटनी अब पिसवाई दे, वह खाई लिहा। जा तोरी बुढ़ऊ का, अरे यह रोटिया चटनी खवाउबा हमें? ते पंडित का पूड़ी सब्जी पसंद रहा, तू ई रोटिया नून तेल खवावत है हमें। आ, तोरी गरीबी कैसी तैसी। अरे भैया, ई गरीब मनई के पूजा पाठ करवाए में कौनो परता नाय ना भाई। ए, सारे कक्को दान दक्षिणा भाई सही से मिलत नाय। लेकिन का बताए भैया, और कहूँ कामे नहीं मिलत बा, जजमानी में कौ जगह मिले नाय, मजबूरी में करे के परत बा भाई। अच्छा छेदी काका, फला लाए हो, फला जौन कह रहे लावे करा? हाँ, हाँ भैया, फला लाए है हो। का ये देखा यार, थरिया में रखे है। ई कवन फला? एक ठी सेव, दुई ठी केला, चार ठी अंगूर। अरे बुढ़ऊ, दुइनो जने मिलके पूजा करवावत है, इतना बड़ा कंजूसी करता है। कहे रहन कि जाए मंडी से ले आए एक आध 2 कुंटल फल फूल। एक थरिल्लम लेके आए हैं फल फूल चार ठवर। जा भैया, तुम तो यार पूजावा करवावा मेन काम, ई देश भर परपंच ना करा। हाँ बनवारी भैया, जल्दी से पूजावा करवावा, स्टार्ट करवावा, हाँ। दूसर पंडित होते अब तक शुरू कर देते, देश भरे के ही कानून बतावत हा। अरे सारे सुखऊ करवावत है पूजा। हाँ, तो भैया अब उल्टा सीधा मंत्र पढ़ के अस पूजा करवाई देबे, रहन सारे जिंदगी भर मलिच के मलिचे रहिहैं। हाँ, शुरू करावा हो बनवारी पांड़े, शुरू करावा पूजा। ठीक है, शुरू करवावत है, तसल्ली रखा। अच्छा, अपने बाप के नाव बतावा, का बा हो छेदी काका, तोहरे बाप के नाव? हमरे बाबू के नाव रहा पेदी प्रसाद। पेदी प्रसाद। और तोहरे दादा के नाव? हमरे दादा के नाव रहा खेदी प्रसाद। ए सारे, जैसे तोहरे दादा परदादा के नाव रहा, वैसे सारे तुहू हा। खेदी, पेदी, छेदी। बहुत बढ़िया सुरताल मिलवाए के नाव धरवाए हैं तोरे खानदान वाले। अरे भैया, पहिले ऐसे नउवे सब के रखत रहे मनई, का करबा? आ सुखा, तै अपने बाप के नाव बतावे। हमरे पिताजी के नाव रहा पुक्के प्रसाद। हमरे दादा के नाव रहा ढोलक्के प्रसाद। बहुत बढ़िया ढोल बजवावत रहे हमार दादा। अपने जमाने के पूरा जाना माना ढोलकिया रहे, यही मारा उनके नाम ढोलक्के प्रसाद रहा। हाँ, सारे उ तो देखिन के लागत बा। ढोलक्के प्रसाद, फोलक्के प्रसाद, तू सारे सुखे प्रसाद। ढोल बजाए बजाए सारे तुहका सुखवाए दिहिन, यही मारा सारे तोहरो ना सुखे बनवाए दिहिन। ए बनवारी बेटवा, अब नाव पता पूछ ले हुआ तो पुछवा शुरू करवावा। तो दुनो जने हाथ जोड़ लिया जा पहले। ओम नमः नमः स्वाहा, वस्वाय स्वाहा, ओम स्वाहा। ओम अग्नि देवताय, वायु देवताय, अग्नि देवताय, अच्छे दियाई, अपने बाप पे दियाई, उनके बाप के दियाई, अब साथे में सुखाए, उनके बाप पुक्काए, उनके बाप ढक्काए, अपने पूजा करवाए शुरू करत हैं। हे यम देवताए, जल्दी से नहु क उठवाए लिया जाए, स्वाहा। तो छेदी काका, हम मंत्र पढ़त हई हो, तोहरे सब हवन शुरू करा। हाँ, जैसे हम मंत्र पढ़त, तोहरे सब स्वाहा कहि दिए, स्वाहा कहि के डारत जाया। हाँ, ठीक बा भैया। अरे, अगिया डारत तो हमरे सब जनबे कर राजू, हमें ना बतावा तू हमरे सबका। तो चला शुरू करत हई। ओम छेदियाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम पेदियाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम खेदियाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम सुखाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम पुक्काय नमः स्वाहा। स्वाहा। ओम ढोलक्काय नमः स्वाहा। स्वाहा। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। स्वाहा। स्वाहा। आप दोनों जने हाथ जोड़ लिया जा। हाँ बनवारी बेटा, जोड़ लिहन। हाथ जोड़ के भगवान का सुमिरन करा। हम ध्यान लगाए पहले देखी तोहरे बाप दादा कहाँ है, नरक में है कि स्वर्ग में है। हाँ बनवारी बेटवा, का भा, पता चला कहाँ है हमरे दादा वादा? नरक मा है कि स्वर्ग मा? रहि जा बुढ़ऊ, पहिले देखाई तो दिया बानी के, बीचे में टोक दिया था। अच्छा ठीक बा बनवारी बेटा, देखा देखा ध्यान लगाई के। अरे हेरे में टाइम लागत बा, तोहरे बाप दादा कब का पुरनिया मरा है, कब का मरा हुए, हेरे परत बा कहाँ है। ओम नमः शिवाय, ओम, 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 अरे हमारी माई हो, ए छेदी काका, सुखे भैया, तोहरे बाप दादा तो नरक मा बैठा है जाए। का नरक मा? अरे बनवारी बेटवा, हमरे बाप दादा कवन पाप किहे रहे, नरक मा कैसे पहुँच गए? इतना भल मनई रहे सब, कितना साल से अगियार देत है, पूजा करवावत है, अबहीं तक नरक मा है वहीं। हाँ, हाँ, अरे, अब तो हमसे पूजा करवाए होते, अब तक हम ठीक करवाए देहे, उनका सबका स्वर्ग मा पहुँचाए देहे होई। पता नहीं कौने कौने पंडित से पूजा करवाए हैं, वही नरके मा उनके सब परा है। अरे तो बनवारी बेटवा, राजू कुछ पूजा पाठ कइके मनाई दनाई के उनका स्वर्ग मा पहुँचावा भैया। हाँ ठीक है छेदी काका, अरे तोहर सब चिंता ना करा, बनवारी पांड़े हैं। देखा अब मंत्र पढ़ के हम भगवान का प्रसन्न कइके उनके सबका नरक से स्वर्ग मा ट्रांसफर करवाई देब। हाँ, लेकिन जौन है दक्षिणा जौन है 100-500 रुपया ज्यादा दिए के पड़े। अरे ठीक बा भाई, लाई लिहा 500 रुपया, मगर नरक से स्वर्ग मा पहुँचाइए हमरे बाप दादा तो 500 रुपया का बा, लाई लिहा। अच्छा बनवारी भैया, ई नरक से स्वर्ग के जाए ताईं कौनो राही हो रहत है? रोड वोड बना बा हो ऊपर? ए सारे सुखाऊ, हुआ आसमानवा में सारे रोड नहीं बना रहत है। वहाँ जैसे जहाजिया उड़ के जात, वैसे मनई सब जो मरा वरा रहत, सब ऐसे उड़ के जात है। अब हुआ आसमानवा में कानी के रोड चकरोड बनवाए। अच्छा तो बनवारी भैया, हमरे पुरखन का नरक से स्वर्ग मा पहुँचवाई दिया, वो 500 रुपया एक्स्ट्रा दई दिया। ठीक है, चिंता ना करा, हाँ भाई। ओम यम देवताय नमः। छेदी काका के बाप पेदी का और उनके बाप छेदी का, सुखे के बाप पुक्के का और उनके बाप ढोलक्के का, सबका नरक से स्वर्ग मा जगह दियो। हम तुम्हें पूजा करके प्रसन्न करेंगे भगवान। ओम यम भगवान नमः स्वाहा। हाँ छेदी काका, काम बनी गा हो। महाराज भगवान मानी गए। अरे पूजा मंत्र से प्रसन्न होइ गए। अब देखा एक दुइ दिन मा तोहरे बाप दादन का सबका नरक से स्वर्ग मा ट्रांसफर कइ देइहैं। जय हो बनवारी पांड़े भैया, जय हो तोहार। मान गए बनवारी पांड़े, तुहसे बड़ा पंडित एह दुनिया में केहू ना होए। जय हो बनवारी पांड़े की जय हो। जय हो, जय हो। हाँ, अच्छा, अभी नारा फारा बाद में लगावा जाए, ला दक्षिणा निकारा, ला दक्षिणा दिया। कि सीधा पानी जौन होए, वहाँ लेके आवा, गठरी में बाँध के लेके जाई। हाँ, लिया हो बनवारी पांड़े, अपन दक्षिणा लिया। अरे, ई का बुढ़ाऊ, 500 रुपया ली दक्षिणा दिया था तू? तोसे पहिले ना बताई दे रहे कि कम नाती करवाई के 5000 से डायरेक्ट 2551 रुपया बात भय रही। ई 500 रुपया दिया था तू? भैया, लिया 500 रुपया रखा, बाकी जौन रहे उधारी रहे, बाद में दई दिया, पेंशन आए तो हमार। ए सारे बुढ़ाऊ, दक्षिणा अब उधारी करबा, हैं? का करी बनवारी बेटा, पैसा नाहीं, नाहीं सहित ना। और सर सामान ले आनो ही 1500 खर्चा होइ गया। चिंता ना करा, बादिया में दई दिया। हाँ। चल आवा सारे बुढ़ाऊ। सुखा, ला तहूँ दे दक्षिणवा सारे, का हुआ बैठा है? अरे बनवारी भैया, वही मुहावरा बा, राजू मिलके तो कहे रहन कि दुनो जने पूजा करवावा जाए। अरे तो सारे मिलके पूजा करवाए हैं तो दक्षिणवा तो अलग अलग दिए के परे। तो बनवारी पांड़े, अलग अलग के दक्षिणा यार, बात कहे रहे तो फाइनल कि 2251 मा होइ जाए काम दुनो जने का। ए सारे बुढ़ाऊ, तोरे दुनो मिला लूटत हारे हमें। अरे हम कह रहे हैं कि 2251, 51 रुपया दुनो जने के दिए के परे। आ तू अकेला वही मिली मार का आता है? अरे बनवारी बेटा, झूठ ना बोला हो, बात फाइनल भय रही, तोहरे मेहरारू वहीं बैठी रही। हाँ, कहे रहे कि 2251 मा, और हमरे सब वहीं बोले रहन कि दुनो जन मिल के पूजा करवावा जाए। सारे बुढ़ाऊ, तोलन तो सारे चूना लगवाई दिया पंडिताई का।